ए लड़के, ए, इधर आओ, इधर आओ। बोला जाए साहब, का कहत हव? ये झोंकू का घर यही है? हाँ साहब, घरा तो यह हुआ, बकिर हमार नउवा झोंकू नाई, झोंकई प्रसाद है। आधरवा पर झोंकई प्रसाद लिखा है साहब। आधार और खतौनी नहीं मांग रहे हैं तुम्हारी। तुम झोंकू हो चाहे झोंकई प्रसाद हो, उससे हमको कोई मतलब नहीं है। ये बताओ, थाने फोन काहे करता है बार बार रे? हाँ? और कोनो काम नहीं तुम्हरे पास? अरे माई बाप, पूछो ना विपत्ति, हमरे साथे बहुत भारी कांड होइ गए है साहब। हमार मेहररुआ बदलि गए है हो, एकदम बदलि गए। हमरे तो कुछ समझे में नाहीं आवत कि हम का करी, कौने दरी जाई। यही नाते हम थाना फोन करीत है बार बार। कलिहाँ दरखास्त दे के आएन है साहब। मेहरारू बदल गई है? ए साले, सबकी मेहरारू बदल जाती है शादी के बाद। धरती पे कौनो आदमी ऐसा हइये नहीं जिसकी मेहरारू बदलती नहीं है। अगर इस नौटंकी के लिए आज के बाद तुम कभी फोन कर दिया थाने पे ना, अरे तो बेटा, उल्टा लटका के इतना मार मारेंगे, तुम्हारी खोपड़ी पर से सारा ही भूत उतर जाएगा नीचे। बदतमीज कहीं का, दुष्ट आदमी, धूप में दौड़ाता है बिना मतलब के लिए। नाई माई बाप, वह मियाँ नाई बदली है। होलिया में हमार मेहररुआ के दूसर लइके चला गए, जौन हमरे घरा आए बाय, उ हमार मेहरारू नाई हुए साहब, उ तो काटे दौड़त है। काटे दौड़त है? मैं पागल वागल हो गए हो तुम? आदमी किसी को काटने दौड़ता है? ऐसा है झोंकई प्रसाद कि तुम अपना दिमाग सही कर लो, सही कर लो। जौन तुम भांग वांग पिए हो, वो नशा जब ठीक से उतर जाएगा, एकदम नॉर्मल हो जाना, तब जाके देखना तुम्हारी वही अपनी मेहरारू मिलेगी। और बेवकूफ़ी मत करो बार बार, नहीं तो तुम्हारे खिलाफ दर्ज कर लेंगे मुकदमा और जिंदगी में जमानत नहीं होने देंगे। मेहरारू तो बहुत दूर की बात है, तुम आदमी देखने के लिए तरस जाएगा साला, काला पानी भेज देंगे उठा के तुमको। बा यार साहब, तू हमार बतिया काहे नहीं मानत है यार? आय? सही सही में बदल के केउ लइके चला गए। मने अपने मेहरारू का हम जब सांस लइ लिया तब चीन्ह जाइत है कि हमरे हुए। ई आए है आज 4 रोज से हमार हुक्का पानी बंद किहे है, घर मा घुसै नाई दियत है। हमें चले वह बतकही बतुआए बिना मतलब के। यस है साहब, हमें धमकी धौंस ना दिहो। हम 12वाँ पास हन, सोझे कोर्ट कचहरी जाब का बताए जाइत है, वर्दी उतरवा लिए एकदम राखित है हम। देखो ये कैसे हमें पुहेटे हैं धई के। हमरे फुफ्फा के दमाद डीएम के चपरासी बाटे, अब्बे फोन मिलाई, बस सारा तोहार गर्मी नीचे उतर जाई। मने हम 4 रोज से झंखित है, पता नहीं केकर मेहरारू हमरे घरे आई गए बा, ओका हम शिकायत करी थे तो चले हैं हमरे न ऊपर चढ़े बैठा था बिना मतलब का। मिला फोन तो, मिला, मिला, डीएम के चपरासी को फोन मिला, देखा हमारी वर्दी उतारता है। साले अभी यहीं से मारना शुरू करेंगे और थाने तक मारते हुए ले जाएंगे तुमको। बस सारा तुम्हारी जो दिमाग में गर्मी है ना, सब नीचे आ जाएगी। दुष्ट कहीं का, उल्टा पलटा हरकत करता है, उसके बाद वर्दी उतरवाने की धमकी देता है। नहीं, कहाँ के जबरदस्ती चलत बा यह दुनिया मैया। हमार मेहरारू बदल गए तब का करते शिकायत न करी हम। तब गजब के मूर्ख मनई हो झोंकू। ऐसा ई तकदीर के बात हुए भैया, आपन वाली चली गए, दूसर आई गए, नई पाई गए, तबो तू न जानी का छाती पीटत हो बिना मतलब के। हम तो कही तू चीन्हे पहचाने चक्कर छोड़िन दियो कुछ रोज खरती। जैसा जवन तोहरे घर आया है, जब तक ओकर केहू गहकी नाई आवत है, तब तक तुम्हें चीन्हे पहचाने का काम है? बेवकूफियत वाला हरकत हमेशा करत रहत है। अबहीं दुई रोज तुम्हें लगातार समझायन है, तबो तोहरे दिमाग में बात घुसत नाई। पुलिस थाना कोर्ट कचहरी के चक्कर में तू ना पड़ो भैया। बाय पांड़े बाबू, वो घरा में हलही नाई दियत हमें, तब का करियो? 3-4 रोज बीत गए हैं, आज हम खाना नाई खाएन है सुख से एक्कौ जूनी। या साहेब पांड़े बाबू, ई हमरे बस का नाई है, हमहन बहुत सोझ शरीफ मनई। हमार मेहरारू कौनो मेर हेर के दिया या आए हैं, नाई जीव खोए देब हम। तत्काल रेलवे लाइन पे चला जाब, बोला जाब, वहीं का बताए दिया था साहब, तोहार नाम लिख के तब जाब। अब झोंकू भैया, या सहा कि जैसे जब अभी नईकी मेहररुआ तुहें ज्यादा दिक्कत दियत बा, नाई एका थाम पावत हो, तो तू हमें सौंप दियो। हम लइ जाई आपन एकर देखभाल करब, चाहे अच्छा 10 रुआ जब तक तू आपन हेरे नाई पाई जात बाट्यो। अब जैसा हेरे पाई जाए तो आपन जस मन कही तस कइ लिहो। का कहत बताओ ई? नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं होगा, ठीक है? इनकी नहीं है वो मेहरारू, तो उसको लेके चलें थाने में जमा करें, उसकी देखभाल मैं करूँगा, ठीक है? अब इनकी औरत को ढूंढने का प्रयास करूँगा, अगर मिल जाती है तो बहुत अच्छी बात है, और नहीं तो वो औरत जिसकी भी है उसको ढूंढ कर उसको दिया जाएगा। मने तोहरन सब तो एक ठो होशियार हो, बाकी हम तो गपत गालरी बाटेन एकदम से। आ जवन मिली है, उहव हम तुहैं सौंप देई, आ हम बैठ के खंजड़ी बजाई। यह तो चाहत तोहरे सब, ई नाई हो पाई, ठीक है? जो कहना है वो कह दिया हूँ। हमको हमारी औरत ला के दे दो पहले हेर के, उसके बाद में हम इसको सौंप देंगे। उसके पहले जब नाम न ले लिहो एक दिए के, नहीं बहुत ज्यादा बगद जाई बात, ठीक है? हम झोंकू प्रसाद होई, देहिन जंगरे उंगरे कमी नाई, 10 साल तक पहलवानी किहन है। खाली बरवे भर नाई है देहियम, बाकी जंगरिया के कौनो ओर छोर नाई है, हमरे का बताई देई बात। ये तो जबरदस्ती की बात हो गई तुम्हारी ना, दूसरे की औरत तुम अपने घर में रखे रहोगे, ये नहीं चलेगा, ठीक है? ये कानून कायदे के खिलाफ है, पूरी तरीके से खिलाफ है। तुम चुपचाप अपनी औरत को ले जाके थाने में जमा करो तुम, बस। कहो झोंकू, तुहैं सैकड़न दफा समझाएं कि जवन पाइ गए बाटे तौने के साथे आपन प्रेम से जिंदगी जियो, जब तक तोहार वाली नाई मिल जात है। वकील, तू मान्यो नाई यक्कौ हमरे लोगन के बात, आय? पुलिस दरोगा के आखिर तू पचरा डारिन दिहाओ। अब समझे तो चाही तुहैं थोड़ बहुत। अरे तब कैसा समझी काका, कौनी मेर समझी? कैसा जब 24 घंटवा मा यक्कौ मिनटवा उ हमसे प्रेम से बोल दिए, तब तो कुछ समझे बूझे के प्रयास करबो करी हम। उ पिछले 4 रोज से काटे दौड़त है काका। अबहीं काल हुआ लोटा बहाए के मारे रही, तो कहा तकदीर रही बगलिया गए नहीं, खोपड़िया में लागत सोझे टन से काम 35 हो जात हमार। हम बहुत सुख से नाई पुलिस का फोन किहन है। बहुत ढेर कलपाए डारिस हमें पिछले 4 रोज से, तब तो आखिर कुल करे खातिर हम मजबूर होइ गए हैं, नहीं तो हर बात हम कब्बो टरबे नाई किहन आज तक, आज कैसे टार दिए? ई तो बड़ी समस्या के बात तू बताइ दिहौ झोंकू। वो तो लोटा बहाए के मार दिहिस। वो तो कहा तकदीर से लाग नाई, नाई तब कुल दिन से चला जाते हो तू। ई तो ठीक बात नाई हुए। ना, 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 ना। यकर भरपूर उपचार होए चाही। तुम लोग इतनी देर से बहसबाजी कर रहे हो, हमको तो एक चीज़ नहीं समझ में आ रही, मतलब बीवी किसी की कैसे बदल सकती है भाई? आय? बीवी चप्पल जूता थोड़े हो कि बदल जाएगा कहीं पर। नहीं, नहीं साहब, तू बात का समझत नाई हो। असल में होली के मौसम रहा तो ठंडाई वंडाई गाँव में ढेर बनी रही, सब पिए पाए रहा और होली खेलत रहा। सभै बहुत रंग लगाए रहा, मतलब भरे का, केहू चीन्हे में नाई आवत रहा। वही महिया कुछ गफलत भय है, सच्चाई ई हुए। वह रंग रोगन के आड़ लइके हमरे झोंकू भैया के साथे केहू लम्मा खेल खेल गए है। हाँ साहब, अब यह कहिन का परी और का कहा जाए यह कुल मामला महिया। ऐसा हमहू एतना उमिर होइ गए, आज तक कबो सुने नाई कि केहू मेहरारू केहू बदल के लइके चला गए हो, लेकिन भाई होइ गए तब अब का तो कहिन का परी। अच्छा ठीक है झोंकू जी, तुम अपनी जो ओरिजिनल मेहरारू है उसका फोटो फाटा कुछ हमको दे दो, हम लगाते हैं पुलिसकर्मियों को, लोग ढूंढेंगे, तलाश करेंगे, अगर मिल जाएगी भाई तो तुम्हारी मेहरारू तुम्हारे हवाले कर दिया जाएगा। लेकिन तब तक जवन महिला तुम्हारे घर में आके रह रही है, इसको तुम थाने में जमा करवा दो। हम इसका देखते हैं, तलाश करते हैं कि इसका घर कहाँ है, इसका आदमी कौन है, उस हिसाब से इसको उसके पास पहुँचा देते हैं। नहीं, नहीं साहब, इहै भर न कहो, बाकी चाहे जवन कह डारो तू, हमार आपन मेहरारू जब तक नाई मिल जाई, हमरे घरे नाई आई जाई, तब तक इनका हम न छोड़ब, कहूँ हिलै न दियब हम। 24 घंटा इनका पहरोदारी करब हम कि कौनो मजाक चल रहा, ठट्ठेबाजी हो रही। झोंकई प्रसाद के साथे खेला हुआ है, और झोंकई प्रसाद हल्का फुल्का मनई कब्बो नाई रहे। नहीं, नहीं साहब, हमें तो लागत है कि झोंकू के मन मा कुछ पाप है, पक्का हमें ये भरोसा होइ चला है। अगर इनके मन मा पाप न हुअत तब ई मेहरारू ये जाए देते? ओका वह रोके चाहत है, यानी कि ये दुइनौ चाहत है साहब, दु दु ठो राखे चाहत है। अब गजोधर पांड़े के गाँव में रहते ई बिल्कुल संभव है ये नहीं, कौनो मेर में संभव नहीं है। हम आकाश पाताल धरती एक कर डारब कुल। इनका मेहरारू हेर के हम लाइब, कहूँ से लाइब, पहाड़ फोड़ के लेके आइब। ई मेहरारू साहब तू लेके चलो बस। अब ना लेके जाए के होए तुहें तो हमें सौंप दियो, हमरे घरे तमाम व्यवस्था है। जमींदार आदमी हूँ, तमाम जने खात जियत है हमरे खेते में, हमरे धन में। वो अपन एक महीने खावा जिया करिहें, जब इनका मिल जाई तो अपन फ्री होइ जाई मेहरारू। हाँ है पाप, पाप है, खूब भरा है मेरे मन में, नहीं पूरे देहिया भरे में पाप भरा है। तो का खत्ती का कइ लेबो तू, हैं? हम जवन पाएन तौने के साथे हमें प्रेम से भाई 4-6 रोज रहा दियो, जब हमारा मिल जाएगा तब बात किया जाएगा इस विषय में, उसके पहले कौनो बात नहीं होगा। ना ना झोंकू, ई तो गलत बात है भाई, ना ना ना, बिल्कुल ई चलही भरे के नाई है। ऐसा गलती से तोहरे घरे कुछ गलत धन आइ गए, तब ओका तू शासन प्रशासन का सौंप दियो, जस मन कही तस करियो के साथे। अब बाकी तोहार वाली हेर के कौनो मियाँ निकाला जाई हमें लोग, ठीक है? ई गलत बात है भैया, दूसरे के धन दूसरन के हुआ था, चाहे गलती से आवे चाहे परसैजी आवे। हम ई कुल कुछ नाई जानी, गलत हुए चाहे सही हुए, सबका सीधी बात, हमारी लइके आओ और जेकर हुए तेकर लइके जाओ, हमें कौनो चिंता नाई है।